अरे बेटी, जड़ात बा। यही आवा, यही। सेक ले, सेक ले। चलो गयो परदेस बलम, तेरी लग जे आग कमाई में। मेरा थर थर कांपे डील बलम, ना रुक रही ठंड रजाई में। थर थर कांपे डील बलम, ना रुक रही ठंड रजाई में। का रे, दोपहर वाला तापिन जाए? तो का करी, साले लायक नहीं को। के हुरहुरात है, जड़ात है, जैसे पाला पड़त बा, 10 बज गए बा। और का जड़ात ना, ठंडी है, जड़ाए ना। अरे तो जड़ात बा, सालिए जवन लाई रहे हो का, ओढ़ ओका धरे बस्ता में। बक्सा में धरे हो का, वहीं जाबू, वहीं नैहरे तब ओढ़ी जाबू। और का, कतौं जाबा, तबे तो ओढ़ब ना, गंदी हो जाए तो। ना आए, जल निकाल के ओढ़ ले। ना, हमका रजाई ना लाया, रजाई का ओढ़ी, वो फटही साल ओढ़ी, ऊ ऐसे कथरी फटी फटी, यहाँ गुस्सा लागत हमरे। हाँ, तो बाटी हमका नई रजाई बनाई के लावा। हम ना जानी, बनवा हल्दी हल्दी, इतना जड़ात बा। अब रजाई जाई बनवाई, 2000 रुपये हो, घुसुर जाए साला। हम ना जानी, इतना ठंडी में मरब थोड़े हम। बड़ी आफत बा साला। अपने तो लाद के घूमता गाँव में, हमरे ताई एक को लाया। ए, हम तो कहे साल ले चली, अपने बिना ये ले ले रहे हैं। अपने बिना ले लेना, अपन देखता, हमार ना देखता। हाँ, इतना जड़ात है, ओढ़ा भोड़म ना। बड़ी आफत सरवा, 2000 रुपये ले, अब तब रजाई जाई बनवाई हम। ये पलात यहू खाना वाना बनाए? ना बनाओ, पहले जाओ हमारे साल लेके, स्वेटर लेके आओ तब। अरे राम हो, एक ही चीज ले आई पाओ कि तो रजाइए कहा कि तो सलिए स्वेटरवा कहा। ना, हमका दोनों चीज के चाही ना, ओढ़ब का हो? चल, चल, अपने मनपसंद के देख के लइ ले रजाई, चल, संगे चल। हाँ, चलते ही। हाँ, चल। चल। आज का बे, वो एक ही नौटंकी आई है, एक छोट बक बड़ी बे, इस पला दिए हो जैसे, हाँ, हिले तो हो। लका लक सियक रहा, अबे ग्राहक आवत है जल्दी जल्दी। आवा दे। अब ठंडी के महीना आएगा पूरा। ठीक बा, आ जाए 2 मिनट में। ते कहाँ जाते बे? यार, इस क्या का थोड़ा सा ऐसे, ऐसे, ऐसे। हाँ। ये ना आवत। तू यार सिया, यार सिया। उल्टा से यार सिया। तू यार से। यार से, यार से। यार से? हाँ। सरवा हलता ही ना आई बाटे यार। ढंग से सिया, ढंग से। चल तो ये बाजारी में तो चाट समोसा पिया जाए, जाए ठंडी दूर होई। देखा, हमका बहकावा ना, जनता के हमका रजाई चाहिए, आज चाहिए, चाहिए। नौटंकी हमसे जिन दिखावा करा, बस। 2000 रुपल्ली ले अपने पहिन ले यहाँ। हम एक ही रजाई भी दे तरसी। तू तो दे ही एक, लई आए साल, ओकर धई देहु गहने। तो का करी, ओका आउब जाब तो रिश्तेदारी तब पहिरब के ओका पहिर के गंधवा दी। ए तो ओहे रही हो तू, तब लोग बिताए हो तू 2-4 दिन और। नाही, हम ना पहिरे, ओका ओढ़ब, ओढ़ब। हमका दूसर चाही बस। चला रजाई खरीदे चला पहले। बढ़िया मार्केट में लिया चली, जौन खूब बढ़िया नंबर 1 रजाई बनवत होई वाले में लिया चली तो काम। हाँ, पहले चला हल्दी से जड़ात बा इतना। अरे, ओहे रजाई ओढ़ के आउबू का? और का? चला। जल्दी से खरीद के लेके आवा। चला, चला। अरे, बढ़िया मार्केट वाले में चला, इनके सब दुकान देखा बहुत बढ़िया। चला, चला, चला। ए भैया, ए। हाँ भैया, बोला। रजइया कैसे दिया हो? भैया, 4000 रुपया है एक ठौरे के। अरे दादा रे, 4000? 4000 है। अब की लागत ठंडी वैसे भी ठंडी बहुत पड़ती है, असल में ठंडी बहुत पड़ती है ना। यार सुबह, यार सुबह। ए, तो 4000 में देते हैं। हटा तू, हम बात करते हैं। कितने भैया? ये 4000 में, हाँ, एक रजाई, 4000। एक जने पेमेंट का, हाँ, आधा, उन्हें कहा सिया। अरे, थोड़ा कम ले ले, दे दे रजइया, अच्छी बा। ब्रांडेड है, ब्रांडेड, सबके लोकल मिलत है। कैसे न मिल पाए? आज 4 महीने से नहीं दे यहाँ। तो का? भैया जी, बयाना दे रहा हूँ, उठा चली आया रजाई। अरे, दे ना रहे। भैया से पहले पूछा, पूछा भैया से। दे ना रहे रजई के बयानवा। अरे दाद देखत ही जड़ात रहे हो तो का हम पहले से बयाना दे चला आए ही। तो का कह रहे रजाई खरीदे ना आज 4 महीने से? अरे तो रजाई कहे वो कुछ पानी पाई। का भैया काहे झगड़ा लगावता रजाई दे भैया? भैया 4000 के खाली मिल न पाए रजाई, ठंडी बहुत ज्यादा पड़ती है ना। ये, मेहरारू वाला रोल दिखाई दे तू एक इन्हन के। रुका, हम जुगाड़ लगा। जुगाड़ लगाओ, जने कम से कम हो जाए, पैसा ठीक। मिलता ही है ना। हाँ। का भैया, इसके थोड़ा कम कर दे, दे दे रजइया। अरे, का कम करी? अरे, दे दी ना। चला ठीक है, 500 रुपये हो जाए, ले आओ, दे दे, ठीक है। लाओ, 500 रुपया लावा, तय कइ दे। कोई सेट होई? और का, अरे, हल्दी से। तोहरे यहाँ ये हमारा ऐसा मेहरारू चाहता ही रहे हम कि सेट वेट करे। हाँ, दे के आओ, कल दे के आओ, चल, चली जल्दी से। ले भैया, हल्दी से एगो गुरुमावा। ए भैया, हे, हाथ लपेटा रजाई, रजाई। हे भाई, दा, दा, दा। अब भाई, न पर्वत की नहीं। अरे, दा, ऐसे दा, हमसे ले, जो ना आके जाके रे, खोलो, चढ़ाई ले। जा, जा, जा। बहुत यार बारी। चला, चला, आवा, चली। अब तो, अब झगड़ा जिन केहू ना, ऐसे चाहते रहे हम फ्री वाला मिल जाएंगे। झगड़ा जिन केहू, अब चला, खोल लाई लेबे, कौनो आए, खोल बहका के लाई लू, ओकरे बाद ओढ़ो भी है। ठीक बा? ठीक है। हाँ, ठंडी भी जाए, फिर देखा जाए। कमाई ला।